निचवा और कुछ खनकता है। ए, रुक, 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 रुक। ए, झगड़ा ना कर, झगड़ा ना कर पहले। रुक जा। झगड़ा छोड़ा, झगड़ा ना कर। छोड़ा पहले। अरे यार। हाँ, जान तो। हे बालक, तुम इसी तरह सोते रहोगे, तुम्हारा जीवन अंधकार में है और तुम्हारे नसीब का ताला खुलने वाला है। अगर आप गरीबी झेलते झेलते तंग आ चुके हैं, तो आपके नसीब में बहुत बड़ा खजाना लिखा हुआ है। उस खजाने से आप बहुत बड़े अमीर बन जाओगे। इतना खजाना है कि गिनते गिनते थक जाओगे। लेकिन हे बालक, उठो और उस पुराने आम के पेड़ के नीचे जो खजाना है, उसे खोद लाओ। का देखत है यार, ई खजाना उजाना कहाँ से हमका दिखाई पड़ता है? आमे के पेड़ के नीचे है। अब बताई यार, ई सपन हमार आज 4-5 दिन से देखाता है, लेकिन अकेले जाए में यार हमार जियरो डराता है। खजाना के चक्कर में जाई, कहूँ सार हमहिन के कुछ होइ जाए। एक काम करी, अपने दोस्तवा के फोन मिलाई, वही के बताई, तब भाई ठिकाए भाई। हेलो। हेलो। हाँ भैया अनुराग। हाँ भैया। अरे आ जाते भाई, बहुत इमरजेंसी काम है भाई, चला उते, बहुत जरूरी है। कहाँ पे? अरे बस यहीं चला आओ, नरवा के लगा तो। नरवा के लगा? हाँ, हाँ, हाँ। अच्छा चला ठीक है, आवत ही। वहीं जहाँ मुर्तवा तूरे रहा। हाँ, हाँ, हाँ। वहीं आओ भैया तो। हाँ, आवत ही। बहुत जरूरी है भाई। आवत ही, आओ। आओ, आओ। का बताई यार, अबहिन आवा ना यार, हमरे अब रहाइश होत ना है ना। आज नहीं काव करता है वो। और भैया पप्पू? हाँ भैया। जय राम। जय राम, जय राम, जय राम। का भाई करता हो? अरे अब भैया पूछा ना यार, एक बात तुमसे कहवैया ही। का? बहुत राज की बात यह है, लेकिन केहू से बताया ना। हाँ। अरे यार, 5-6 दिन से यार सपन देखत ही। हाँ। अरे यार, सपनवा में देखत ही हम खजाना पाई गए ही। कहाँ हो? अरे वही अमवा के पेड़वा के लगा, जहाँ इंजनवा है, टुगलिया। अच्छा। लेकिन केहू से बताया ना, वो अकेले हमरे जाए में भाई डरू लागत है। हाँ, हाँ। और चलते हमरे सथवा यार, देखी तो आज 5-6 दिन से हम लगातार देखत ही सपन यार। नहीं, भले क्या हमें बताए दे। हाँ। तो चली फिर? हाँ, चला देखा जाए जो ना है। केहू और से ना बताया। हाँ, केहू न बतौबे यार। चला फिर चली देखी। तोहे मलकिन के कसम खात ही यार, कोनो हेडेक अरे हमरे मलकिन कसम काहे खाता है यार? तो? तो अपने खा, हमरे काहे खाता है? अरे यार, तब विश्वास मान बा। अच्छा, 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 मतलब हमार मलकिन तोहार मलकिन, तोहार मलकिन हमार मलकिन। नहीं यार, ई ना होए। हाँ। हमरे तो कह दे, तोहरे में ना होए। नहीं। चला फिर पहले मतलब कि काम देखी। तोहर कजरा कमाल उठवाला। कह के राजी रहा, कुदरिया उदरिया लउबा, हथवा से खोदबा हुआ। हाँ यार, कुदरिया तो भुलाइन गो। जा लेके आओ जल्दी। हथवा से खोदरबा, कुठार गा हा। अरे जंगली सोरिया खोदे नहीं है यार। जंगली सोरिया, हुआँ गहरवा तक जंगली सोरिया खोद लेंगे। हाँ, चला जल्दी जल्दी। बैठा भैया, बहुत थकाई लाग गए यार। अरे तमकुइया उमकुइया बनौते खाई तो चली जल्दी यार। दिलवा ले गइला राजा, दिलवा ले गइला राजा, बोतल में भर के। बोतल में नाय, हाँ। दिलवा लई गे राजा, थड़िया में भर भर के। या गावा। दिलवा ले गइला राजा, हड़िया में भर के। जल्दी जल्दी करा, जल्दी करा, खाई नहीं तो देख जाए तो फिर। चलो उठा, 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 चलो उठा, जल्दी चला। भैया। अरे यार, 2 मिनट रुकते यार, जाई तो जो ना मूत आई यार, बहुत जोर मुतास लागी है। तोहार सब करम होई जाए, मुतास हगा सब लाग जाए, कौनो काम तुमका जल्दी में रहे तो। का करी यार, पैंट में मूत मारी? अच्छा जा, जा जल्दी कह के आओ। मोटर, मोटर कह दे फोन। हेलो। हेलो। हाँ, हम कहेन कि पप्पू एक जगह सपने में जो ना पेड़ के नीचे खजाना देखे हैं। का यार, खजाना? हाँ, खजाना जो ना सपने में होता है। और चलते ही खोदे। अरे यार, बताओ यार, हमहूँ आई जल्दी। अरे, हम बताए देते फोन करके, लेकिन केहू बताया ना। अरे, हम केहू बताओ, कहाँ है तू? अरे, हम यार, ये नहीं, इनके देश राज के जो ना हम टिब्बुलिया के लगा ही, मूते के बहाना बैठा ही, जो ना है, जल्दी से जो ना है, मतलब कि ध्यान दे रहे हैं। हाँ, वहीं रुका रहा, 10 मिनट रुका रहा, हाँ, तुरंत आए यार, तुरंत। हाँ, हाँ, ठीक यार, हम सब काम छोड़ के हुए यार। ठीक है। ठीक, ठीक रख। अब तो हम बताए रहे। अब चलते हैं मूत के बहाना। का हो, कितनी देर लागत यहाँ यार? अरे यार, का करी, मूते का हियाँ पारे खड़ो करे, 2 मिनट में होइगी। चला फिर, जल्दी चला। हाँ यार, आवत ही बस 10 मिनट रुका, तू तो यार एकदम परेशान कर दे यार। आई गए बस, झाड़े कर ली बस। ठीक, हम आवत ही। ले अपने दोस्तवा फोनवा कर दी, कल वो आई जाए यार, साथे साथे रात वो आई जाए, जल्दी बता दी। हेलो। हेलो। हाँ कल्लू, कहाँ है यार? ऐसे बगलिया रहन, छगड़ी उगड़ी चरावत ही। अरे यार, छगड़ी चरावत है, हियाँ आवा यार, एक जगह बहुत खजाना मिला है यार, जल्दी आवा। लेकिन यार, झाड़े करे बैठा है अब, यहीं मिला जल्दी। वहीं चला जाओ तो ही। नहीं, आओ, अब बस 10 मिनट रुका, बस हम आइ गए यार, पानी ना ले आई, शौच है। तो ठीक है, पानी लेके हम चला आई। ठीक है, आओ तो। ठीक है। हाँ, आवत ही, आवत ही। आओ जल्दी। कैसे करा जाए यार, आवत है। पनियो नहीं ना यार, ऐसे कैसे? ये यार क्या है? अरे यार। तूने का कहाँ तू बलाए लहा? हम कहाँ बलाए हैं? तो कैसे जान गए? अरे जाने का है, जब हम का है मूते गए रहे तो जानी है ना, वही टोरिया हमें दियत गए हैं कुदाल ले। की बताई हो तुमका? अरे भाई, हमें बुलाए है। आया है, का काम बताए ना, हैं? अरे बलावे का है जना, हम कहीं ना यार, कतवा रहा है, हमारो गांड चोक लिए, यह का करी? अकेले में भूत बयार पकड़ और ले तो तो ना बताए यहाँ दोनों जने? नहीं, नहीं। अब बताए हो, पक्का गिरा गिरा के मारब एक एक जने का। चला, तीने जने रहा, चला। आगे तू दो जने चला। नहीं तो फिर क्यों? ए, सुना हो, ए, ए, सुना। हाँ। हम बहुत चलते भैया। यहाँ आओ तू। का भा? कई जने तू बुलाया? कहाँ कई जने के बुलाएन? हम एक्के जने के बुलाएन, 20 जने का इकट्ठा हो तू इधर ही आओ। अरे भाई, कहाँ यार? इनका दो जने की बताई थी। फोन करते हैं, झाड़े करे गए हैं, फोन करें, ये सब सुनत रही। देख जने यहाँ तो जने वैसे ना भैया। ये जने झाड़े, हम पानी लेके, हम पानी लेके चलो, हम बतिया लें सब सुन। मोचला मोच नहीं कुछ पाई जाबे। अच्छा, चलत तो हा सब जने, पाँचों जने चला। हाँ भैया। हैं? हाँ। लेकिन सबसे ज्यादा हिस्सा हमरे रहे, सपन हमें देखे नहीं, हम जगह बताऊब ना। तू सब ले ला, लेकिन सथवा ले चला बस। सथवा ले, सथवा ले चला बस। साथे साथे बस। खोद दे बस, और आगे ओकरे बाद उठा ले जाई हम। तू उठा ले जाबा? हाँ। तो हम जगहिया न बताऊब, तू सब ही जा खोद। ना यार, चला, चला, चला। हम तो आज सथवा न छोड़बे भैया, चला। हाँ, तो फिर हमका भैया, अरे, चला, हुआ, चला, हुआ, चल कहीं, हुआ। हुआ, चल कहीं। बताए, मजा ले ले। यार सुना, लवा ले जा, हंडिया में ऐसे चिल नहीं है और क्यों सुने, फिर आइए। कहीं दाएं समझाई कहीं का। भैया कहता है। आ, तोहन तो कह रहे हंडिया में भर के जो ना दिलवा ले जा। एक दाएं गाय ना, ना, चुप रहा। खजनवा लेके चला खाए। अच्छा, खजनवा लेके जौन चला। खजनवा मिले, चुप्पे लेके भाग चला। अब भाई गावा चल, बस जो दूसर क्यों सुने? अच्छा, चला, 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 हमार देहिया में लागत है, आग लागी है, जा, लागत है। और का गिने ये नहीं, चुप, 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 चला। जल्दी आ यार। यार, ये सब कैसे बने के पीछे, पीछे लगा है यार, पीछे, पीछे ये पेड़वा यही तो है यार, ये वाला आए दुई कामा है पेड़वा। क्या यहुम बात है दुई कामा? ई बा ना, ना। वाह यार, वहुम बा दुई कामा। देखा, तू लागत झूठ बोलत हा। नहीं यार, ये सपना में देखे रहन यार। अगर न मिला तो फिर एका जाने रहा। मिले यार, गारंटी है हमारा। तो चला, तू सब पेड़ के लगे खोदा। सब? हाँ। ला, ला, पहले हम खोदी। ले हो। ला, ला, पहले हम खोदी। खोद, आराम से खोदा, नहीं कहूँ कट टूट जाए। हियाँ ना न हो। ए, हियाँ ना न। तो? अब वह पेड़ के लगे चला। चूतिया बनावत हा का? अरे चलबा यार। ए यार, ए। हैं? ये का हुआ है यार? देखा, ये हम बनाए ना। अरे यार, हम का? ऊ ना यार, हमन ना जा, परेशान हो। बामन स्याही हला थे। हाँ, स्याही वाही। ए, हुआँ न जाबे। कहावत सुने अहा? हाँ। एका बुजुर्ग के लोगे कहे हैं, स्याही मरे मूड़ के मारे, हम संतन से का परी। हाँ। जौने काम से आवा है, ऊ काम करा, स्याही चक्कर में काहे परेशान है? चला। नहीं भैया, स्याही और कांटा के चक्कर में ना पड़े भाई, चला। अब दूसरे घर में स्याही कांटा धई दिया, रोज लड़ाई, रोज लड़ाई। हम सही होता है अपने पड़ोसी के एक दिन धई दे रहे हैं। हाँ। सुबह धाई मारी के मारा, हमें खूब मजा आवत रही। हाँ। का? चला अपन काम देखा। ये आपा खोदा जाए हो। हाँ हो। हाँ, हम खोद के देख तो भैया। ले, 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 तू खोदा तो हो, का पता तुम्हें मिल जाए। यार, ये तो हड्डी मिलती है यार। अरे यार, हो रहा है, देखो, मुर्दा सुर्दा ना है भैया। यार, हटाओ, ओका छोड़ा यार। आगे देखिए, आगे देखिए, आगे। आगे देखा, चला। कल्लू पकड़ा कुदार। लाओ, चला, अब हम खजनवा हेर लेब। हाँ, तो खजनवा यहीं भर के लेके जाब। चल, देखी तो। चल, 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 चल। यार, हुआँ तो हड्डी मिल गई। तो तुम्हारा हड्डी मिलबे करे। तू वही खोद, खोद, मेरी खोद। खोद। खोद के निकाला, बाहर बताया। ये हम रखा तो ना है ना। अकेले, अकेले ना करया, नहीं तो कहा वहीं करा ना। हम यहाँ खोदबे न करा। अरे तुम हाँ पनौती यहाँ, तुम्हें कुछ ना मिले, हेला कुदार। अरे चलो, ए, तो। धनराज, हाँ। तू वह पेड़ के लगे चला। वह पेड़ के लगे? हाँ। चला, चलते हैं। वो भी यार बहुत समय विलम्ब करता है यार। बगल हुए नहीं, एक्के दाएं मारब ना तो गोड़वा कट गई। अरे गोड़वा ना काटा यार, जौन करे आवा हो, का करबा, गोड़वा हथवा काटा था। यार, हम बस यार, हाँ? कहाँ का खोज कुछो ना मिलता है। जौन कहा छगड़ी के बस के कोहड़ा लीलम ना, ना तो हइयो ना। तू सब जने एकदम पनौती इंसान है। हमें लागत अब तू चूतिया बनावता है। तू चूतिया बनावता। अगर मिल गा, तो कुदारिन से तोहन नखुना काटब हम। चला। ठीक है? चला। चला, अब हम चलते हैं। ये पेड़ बचा है, हो सकता मिल गए तो हम यही झोरवा में भर के लेके जाबो करब। हाँ, तू लेके जाबा? अरे, हिस्सावा ना लेबे। हाँ, यस कहा। खाली वही लेबे। जय हो, जय हो, देवता लोगों, मिल जाए हमका। आह, सबका कुछ पता है। ए, रुक जा। रुक, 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 रुक। हाथ ना लगाया, निचवा और कुछ खनकता है। ए, रुक, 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 रुक। ए, छोड़, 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 झगड़ा कर, झगड़ा कर पहले। रुक जा। झगड़ा छोड़, कर, झगड़ा कर। छोड़ पहले। अरे यार। हाँ, जान तो मिल गया। पप्पू, तू तो कहत रहा यार। सही यार। हाथ ना लगाओ, पड़ोसी हाथ ना लगाओ। चला, चला, पीछे हुआ, पीछे हुआ। सब, सब एक पीछे हुआ। चला, हम थोड़, थोड़ सब बात आ गई। हाँ। चला, अगवा बंटवारवा कइ लीन जाए। बंटवारा, बंटवारा ना होए, हम तो चला, बताए हम तो हिस्सा दियम ना। अरे चला होए। जाए दिया भैया। आहो, कावा बटत है ये? यह देखा, देखा, एनहु आई गए। कौन से, कुछ ना हो। चोरी धन तो ना है? नहीं यार, नहीं, नहीं। नहीं यार, कुछ ना नहीं यार। तोहरे सब जने जाति, सब काम गड़बड़ान। अरे तू यार, पहले बताओ। अरे, ये मुर्दा हत्या क्या टे, मुर्दवन के जौन पड़ा रहा था, यार। सही से हम 100 नंबर फोन मिलाए दे भाई, बता देते हैं। एक तू लिया, हाँ। दुई हम ली। हाँ। सही है ना? हाँ। एक तू लिया, दुई हम लिए तही, ठीक ना? हे भैया कमल, एक तू लिया, दुई हम लिया तही। हाँ? एक तू लिया। ये हमें फुटहा का दिया, बस समझ के दे दिया। अरे यार, आए तो वो है। अरे उनका है, बेच लेबा ना कुछ है, मेहरारू का 9 लाख अब दुई हम लिया तही भैया, दुई हम लिया तही, देख लिया भैया, ईमानदारी से। ए विनोद, हाँ। एक तू लिया, ए, दुई हम लिया मामा, तही। ई बताओ, तीन चार ठो ले आए, ठो हम ले आई, तू ले आ। कैसे इनका ज्यादा हुआ था यार? बेईमानी करता है। ये बेईमानी करता है। बेईमानी करता है। बेईमानी करता है।